तो सरवा इतना घाम भा बाटे, तिलियो ना झुरात। मना कहत आग बार सेंक देई। सोचत ही तिलवा सिलवा बन्हाइ जाए, खाए पी जाए। कहो, यहीं क्या करता है? अरे, तिल्ली झुरवावत ही, और का करते ही? अच्छा, ये बतावा। का? हम पैंटो टांगे रहे, 20 रुपये रखे रहे। हम का जानी तोहार 20 रुपये? अरे, चुरा लिए का, त हम का जानी? माने हम तोका चोर देखाता ही? अच्छा, तू ना चोरा, घर में के बा? के चोराए था? हाँ, चोराए तब का करबा? गए समोसा खा जाए। हाँ, इहे चोरी करबा तू। बाबू कहत रहन पढ़े लिख, लेकिन पढ़े लिखे के नाई, चोरिन खाली करबा तू। हम तोहरे नाते नाई पढ़े। हमारे नाते काहे नाई पढ़े यार? अब हम मान लग जैसे हम पढ़ लिख ले और नौकरी पाए गए, ऑफिस ऑफिस बैठे ही बढ़ी बकायदे डेंट पेंट से। अच्छा। और तू अब तो वहीं गेट के सामने ऐसे कटोरा ले भीख मांगत, हमें निक लागत? तै काहे नाई पढ़े? हम तोहरे नाते नाई पढ़े। हमरे नाते काम नाई पढ़ा? हम तोका का पकड़े रहे का? ए राव, हम देखता है तुम दौड़त धूपत रहे। हाँ। अब पुलिस वैकेंसी आई रही। हाँ। अगर फार्म भर दे तो हम तुरंते हो जाए। अच्छा। और अगर हम पुलिस हो जाए, तू ऐसे चोरी चमारी करता तो पकड़ के तोहके गणित चार बेट मारे तो अच्छा लागत? कुल पैसा चुराई ले ही। अच्छा ठीक बा, ई बताओ। का है? चौरो उरो पिसान? ए राव, चौरो कैसे पिसाई? 20 रुपये रखे रहे हो तो चुराई ली है। जाई चौरो जरता कटाई दे। एक तो 2 किलो चाउर बाटे, 1 किलो जरता कटाई दे, 1 किलो लेके जाबा वहीं। कहो राव, अबे तक तिल्ली झुरान ना, 3 दिन झुरवा होता है। तोहरे दुकान इतना झुरा गया है। का भैया, ए गोलू? का भैया? खाली आहा? काहे खाली तना है, बतावा। हमरे दीदी के खिचड़ी लेके जाए के रहा। हाँ, चला, चला। हाँ? चला, चला, तैयार होके लेके आवा, हम आवत है अपने। अरे राव, तो काम के नहात है। इतना दिन से माता दोस्ती बाटे, इनका कहा था, हम नहीं कह सकता है। ए, तू अपन काम कर जाना, जा आटा फाटा लिया आवा चौरे के, हम जाते हैं, हमें कहन है। हाँ। अरे राव, हमहू चला चलब, का दिक्कत बाटे? तू रहा है, हम चला जाते दोनों। अरे नहीं राजू, हम जब हमें पहले का कहा कि इनका कहा हो? एक गाड़ी ब्या। हाँ। के चलब तीन जने हमसे? कहने काम करता है। हाँ। हमसे दोनों जने चलता है, वो हमारा ठेलवा ले लेता तू। हाँ, तू चला, हमसे बैठ ले भाई। वही चो, वो हम आई से, जैसे खाली अरे बर्बाद चला, हो भाई। पारी पारा अपन चलाओ, चलाओ, हाँ। चला, चल जाए। ऊँच खाल के तोरे ठेल देब हमसे थोड़ बहुत। और तोहरे दीदी खिए गए मजे दिन होई बा हमें सुबह के। चला ठीक बा। हाँ, चला, ही बाने तो हम चलते ही निकाल के अठरी उठरी। हाँ, तैयार होई का बा? ठीक। अरे ठीक, बिल्कुल, हाँ? बिल्कुल। जाई? हाँ, जा, तैयार हुआ। ठीक। चला, तैयार हो जाए मौसम है। सुने पहले। का बा? चलते हैं ने। हाँ। चला, आज यहीं इनकर खिचड़ी घपला कई जाए। और अच्छा। जो तोहार 20 रुपयो चुराए है ने, हाँ, हाँ। वहीं बेच के देउ देब तो। ठीक कुछ और मिल जाए, चल जाए रामनगर, नाश्ता पानी के, समोसा जलेबी खाए जाए। अरे बिल्कुल, चल, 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 तैयार हो जाए, आवत हूँ। कि भैया उन्हें तैयार भयन कि नाई? खड़ी हो जा, खड़ी हो जा। ए गोलू! आवत है भैया, आवत है, आवत है। अरे राजू, बस कहिए, ओट लगाओ पहले तो, लगता भागी आवत बा। रुका, लगा देते हैं इसको। ओट लगाओ, ओट लगाओ। का बे? कितना हाफत है? ए राजू, भागी जा देखत है। अरे चलो, भागी चलो, चलो, लेट जिन करा। चला, ऑटो करा, छड़का पीछे करा। हटावा। हाँ। एक काम करा, तू बैठे, उ तू ठेला। हाँ। देखा भाई, चल बोल, तू ठेला। यार, हमसे पक्का दोस्त। हाँ। हमसे पक्का दोस्त है। रुका रहा। देखा, मैं चबाई ना, चबा जिन जाए ना। ना, नहीं, चबा में टेंशन नहीं ले। हाँ। चला। का मजा बा। अरे, आज दीदी खी चलता ही मुर्गा ही मिलबो करे। बैठ लेता ही हमहू। बैठ ले, बैठ ले, बैठ ले। देखत ना, बैठ ले। ए, ये तो चलावत का अपन आगे लखा चलता है। हाँ। चलता नहीं, खेल का ही लिया जाए। चुप रह, धीरे धीरे चेक कर ले, का कहूँगा। बोरियो में देख, का बोरियो में। ये लागत चाउर है क्या? एमे चाउर उर भा। हाँ, एमे ये ढूढ़ी भी रे। चल, चुप, खा चुप, ली। धीरे धीरे बोल। निकाल, निकाल, निकाल। अरे, एक हथाई पकड़, एक हम। लेकिन अंदर कर, अंदर कर। कहो गोलू, कहो खड़खड़ात हो? कुछ ना भैया, कुछ ना है। अच्छा। अरे, ठंडी परत है, जानत है, दतवा कड़कड़ात बा। ये बड़ी मीठ बनी। अरे, खोवा डार के बनब लागत है। अरे, पूरा खोवा ही डारी बे। अरे, उनका भैंसी लागत रही ने। अच्छा? तब सर, हमका इतना टेस्ट कहाँ बा? चुप रहो, ज्यादा बोल दी, पकड़ ले। हाँ यार, सही कहते हो। कहो बोल। भाई, दूसरे का करता हो? बैठे ही। का कटात बा कब से? कुछ ना, ठेलवा कटकटात होए। हम चेक करब। ए, चेक कर लिया, कुछ नहीं करते। देखी हथवा में। ए, ला देख ले। एकदम देखी। ए, ला। काहे ने? ए, देखा यार, कब लाग बा? बहुत भूख लागल। सबेरवा गरा हमरे घर है, कहा तैयार होइ के आवा और तुरंत हम कपड़ा पहिर चला आए। तू साला चुतिया है का यार? अरे भैया, एक का ले यार, बहुत जोर से भूख लाग मतलब रही। तोका से भरोसा रखे लिया जाए के, तू से हमरे चूना लगावे शुरू कर, हम का वही दे अपन बिट्टी खिए? अरे दीदी से हमसे बतिया ले, जैसे तोहार बहिन वैसे हमार बहिन। अरे राजू ले जा, खिचड़ी घात आ जा, तो बतिया का लेबा वहीं जाए के, बतिया लेबा? ए भैया। मुँह ले जा आपन। नहीं, चला, चला, जा, एक का खाए, और यार, कुल बा। तोहार से भला भाई कहाँ आधा खाए, आधा धइ दे भाई। आधा का करे ले, दे दे, पहले मेहरारू को आधा। हाँ, तब खाए दे, लिया चला भैया। चला तू। राजू, तू तो गुस्सा ही जात है। दे राजू, नहीं तो। अब आधा खाए ले, आधा और खा लेते हैं, और का करें? हाँ। जना ठेला के भाड़ा दिए ने सर बातें हैं। हाँ। ए भाई, ए, का अगर है? ठेलवे भाड़ा वाला बात होई ने, तू भाड़ा ले लिए जाने। अरे नहीं भाई, अरे, एक चला भाई, पागल है, चला तू। ए, चुकाई दी है, एक, दो, चार, फिर 70 अरे भाई, ये दो ढोड़ी खत्म ना हो जाए, चला। चला। दो ढोड़ी का चार चुका गया, दो तू खा, दो ठो खान। चलिए उतर गए का? अच्छा, तू धक्का मार, चल। हाँ। चलिए उतर के बतावे क्या? चल, हम बैठे लिए यार, तुम के, हम ही चलावे खोद बा। आराम से मारा धक्कवा। गिर गया, भागा था, भागा था। ए भैया। का भैया? गोलू। हाँ। अरे राम रे। का भैया? हम पेशाब करके आवत ही। अच्छा। ओकरे बाद तब चल जाए ना। हाँ, ठीक बा, जा। जा, जा भाई, जा, हम अपन ले जाए, तो फिर खाए ले जाबो। ए, रहाई देता काहे हमसे बाटी में? नहीं भाई, विश्वास नहीं, जा भाई, जा। जा। हाँ। एक काम करते। का भाई? कौनो दिखात ना है, हम खरीदे वाला लेकर चाउर गेहूं बेच। हम अपन तोहार जौन 20 रुपयो चुराए रहे, हाँ, हाँ। इहिम तो होका दे दे। अरे ठीक भाई, ये मौका बाटे जान ले। कौनो दिखात ना है। हाँ, वही एक मिले आवत देखा, देखा। कहाँ? वह साइकिल लेके आवत देखा। हाँ, आवे दे, आवे दे। आवे दे, वही मिले बेच दे। 20 किलो तो होबे के रे। अरे सर, बड़े मजे के वजन बाटे थी। चाउर गेहूं दोनों का ही में? नाही, चाउरे बाटे और थोड़क लाई बाटे। एक काम कर, चाउरे जानता है, 22 रुपये से नीचे न दे जाए। हाँ, हाँ, लेकिन साहब, चोरी चाहे 21 तक दे दी जाए। हाँ, चला, ठीक बा, आवे दे। हाँ, आवे दे। आओ तो, ये आ जा। अरे, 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 राजू, देखत नाहीं है का? अब हम चपाई जाता तब। अरे भैया, माफ करा, वो कहते ही गेहूं चाउर लेत है। रुका, बतावत है। हाँ, लेत है। अच्छा, ये बतावा, कैसे रुपये किलो लेता है? जौन चलता है 20-21 में। अरे 20-21 का तू बल्कि 19 में ले ले। हाँ। अब जल्दी से ले लेता, हमरे बाबू तबीयत खराब बाटे भैया, जाना ले जात रहे मंडी बेचे। हाँ। तो तू मिल गई तो ही दे देता ही, जल्दी से ले ले, ओकर बाद हाँ, पैसे हम दे दे। आओ घूमते रहे गेहूं चक्कर में। आओ भैया, आओ देख लो, आओ, आओ। 20 किलो थोबे के रे? अरे राजू, हम बनिए तू है। अच्छा ला, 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 उठा के देख ला। हाँ, बात आओ 21 किलो ले। 21 किलो में भैया? हाँ। तो 20 किलो पैसा दे, छोड़ा। हाँ। और ए भाई ये, हाँ। ये थोड़ा चबाना भी लेबे। अरे भाई, ये कौनो बात ना आवे, हम कुल ले लेबे, हम डारा। लेकिन कितना देबे एकर? हाँ? कितना देबे? तब एकर ना। अरे तू भाई चल। हाँ, हम इहे ले। हम इहे ले। हाँ, ठीक है, गेहूं चाउर बतावा, के रुपये भाई कर? ले लिहे 21 रुपये। 21 रुपये? हाँ। यानी 440 रुपये। हाँ, ले लिहे। ठीक भैया। अच्छा, पहले हमका तू उठावा, हम बतावत, उठावा ए पहले। भाई, पैसो, पैसो दिए जाए। अरे राजू, हमका चिन्हत ना, यहीं बगली के है, बस धाई के आवत है तुरंत। अच्छा। हाँ, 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 बस, बस। बहकावत ना ये है। अरे राजू, माइक माछ। ए, भैया, चल, ठीक ले जा। सुबेरे सुबेरे सूर्य निकरन झूठ ना बोली था। भैया, लेकिन पैसा थोड़ा जल्दी लेके आया। बिल्कुल। हाँ, हाँ। और अच्छा बताओ, रुक जा, रुक जा। बस, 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 रुक जा, रुक जा। अरे यार, फाट गया, वहीं गिरे लगे। बस, बस। जल्दी से पैसा लेके आवा। बस हम पहुँचे। हमसे ही बाटी भैया ने। ठीक, ठीक। हाँ, जल्दी आया। यहीं बैठे तुस बे, आवत है। ठीक बा, ठीक। तू जल्दी से पैसा लेके आवा। बैठ, बैठ, ठेला बैठ। देखा, जल्दी लेके आओ यार भाई, आ यहीं ते। हाँ, ये सर्व झमेल हो गया ज्यादा। हाँ, आ यहीं जान यहीं यार। हाँ, एक तो, एक अरे राम रे। ले आलू, आलू, आलू। हे, हवा आऊ गई यार। आवे ते चुप रहो, हम ओकर डील करते हैं। हाँ, हाँ, इसको जल्दी करें। का भैया? चुप रहा राजू। का भा? का चला जाए के पेशाब करे थे, तू एक चीज संभाल नहीं आ सकता है। अरे, तो राजू का करे? आप सब का झगड़ा किए हैं, हमें बताओ रच के। ए राजू भाई, तू चला गया पेशाब करे। हाँ। अब हम कहे, हमहू कइ लेई, हरिये चला गए। हाँ। ए राजू, गेहूं चौरे का निकले चला गया। ए राऊ, का करी, देखता दो तीन मिला हैं, सारे हम अकेले ही बैठे रहे। पूछन भाई, का लिए है? तो ओका सब बोला, मतलब साथ ही रहबत, ये रखा नहीं पावत आ गया राजू। ए राजू भैया, हम का करी, हम तो चला गए पेशाब करे, जवन है ये का जानी क्या करे, बोला नहीं पा रहा तू। अरे राऊ, कैसे बोलाए तो हम दो तीन मिले रहन, पूछन का लिए, हम कहे खिचड़ी लिए ही। उन्ने सारे हमें देखता मारन हे, मारन हे, मारन हे, मुँह देखा तो लाल भा बाटे। मारन मुँह दबारन चल्लाऊ नाहीं पाए। बहुत आ भाई, बैठ जा। अल्लाह, नहीं, अब एकला दे भाई, तुसे फिर खा लेगा ढोड़ी। हम अब का करी यार, देखता हम बैठे भाई। चला गए। इनका ना लिया आया हो तब, चला। बैठे भाई। देखता है भाई, अब का करी, अकेले हम का करी, तू दुनिया छड़ा गया। बैठे। चला सारे का जब वो रिवाज खत्म होई पुरनका। हाँ, चला, चला। चला, ले, चल, ले, चला, का कर, तोर से ना तो मारो खाए यार। सारे बहुत तेज मारे हैं। ए, धक्का मारा का बैठ लेता है। अच्छा, मारत है, मारत है। मारा यार, धक्का मारा। वैसे मार सारे मेरे हाथ गोड़ फुकला दिए मार। काम बना बाटा रे, हाँ। बाकाए यही। चल, जाना हूँ ना, पाए ना। लेकिन ये उसरो पैसवा ना लेके आए रे। अरे यार, हाँ। एक्टिंग करी क्या है? और का करबे? रुक, हम एक एक्टिंग करत है। हाँ, जल्दी। वो चलक पैसो ना लेके आए यार। हेलो, बाबू फालिस मार देहेस। अच्छा रुको, हम आवत है, आवत है। ए भैया, ए भैया। हाँ? ए, हमरे बाबू तबीयत खराब बाटे, हम जाते जाना है। अरे राजू, ऐसे बीच में कोई धोखा दे जात है? नहीं, लेके चलत भैया। का बाबू फालिस मार देस का? ए, आओ, आओ, ए, चल, ए, चल। गोलू, मरा नहीं है, जियत है ना? नहीं, तू चला, हम आवत है। अरे भैया, उनका दवाई वाई दवाई छे ना। समझा कर बात के। तू चला भैया, हमसे आवत है। आओ। जा भाई, तो ही सब नहीं मनाई रहा ना, जिंदगी में न लिया आओ हम। कहन हो? हाँ यार, चलत गए। चला देख जाए, पैसवा लेके आवत होए के जाना ही। हाँ, चला यार, पैसवा से ले ली जाए, बहकाए तो हमें करत गए। माँ, आज काम बना बा। चल, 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 जल्दी। चल। यही रहा, यहीं बैठ के लग। के जान यही, ऐसी, यही कहना, अबे आए रहे ना? हाँ, ऐसी यार, यही घर है हर ये। यहीं बैठे लेके आवत हुई। हाँ, कहाँ ये गाँव हमार घर है, है। हाँ। आवत हो, देखा यार। अब है, हाँ। अब वहाँ वो घरा जाए के, अब वहाँ पूछन लागे कि बाबू फालिस वो कहाँ मारे, हम तो झूठ बोल दे। अरे राव, पहले पैसा तो मिले, ओकर बाद देखा जाए, बहका ली जाए फिर। यार बाबू टेंशन चापे बाटे, यार ई सरो पैसवा ना लेके आवत है। कह दी जाए गलत फोन आ गए, दूसरे बाबू को। अच्छा, हाँ, दिमागवा काम करत तोर, तोर, अरे तोर। तब का? अब एक जने आवत पूछो, है, पूछो, पूछो। ए भाई, रुक, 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 रुक। हाँ भैया, हाँ बोला। कहते ये गाँव के सेठ हैं, गेहूं चाउर तौल आवत हैं। हमरे गाँव सेठ है ही ना है यार। अरे बात की है यार। सही कहते भैया, हम झूठ थोड़ा बोलत है यार। अरे यार, गेहूं तो चाउर तौलावत है, कहन हमार गाँव, घर ही गाँव में है। हम तो भाई ही कहे, हमें पता ही ना है बाटे, हमरे गाँव सेठ है ही ना है। अच्छा, तोहार घर ही है? हाँ, और का? तो तब तोका चूतिया बनाई चला गा। अरे जा भैया। यार, जा भाई, जा। तोका क्यों बनाई दिए बकरा? ए, सरवा, मतलब, वो हरस गई, हरस गई। वो तो जाबे के रे भैया, चूतिया चला बनाई घरे गया। देखा। चला, का करबा? थोड़ा ना लेके आओ, एक तो गेहूं चाउर चुरा ले यार। अरे राम रे, थक गए, चढ़ाई बाटे। एक दो सारे पागल रहन, और ना सारे टूट चला गए। काका पलागी। अरे भैया ननकऊ। हाँ काका। आ गया? हाँ, आ गया काका। और हाल चाल बताओ बचवा, का हाल चाल बा, कैसे लड़के बच्चा हैं? और सब ठीक बा काका। हाँ। आपन सुनावा। अरे ठंडी उंडी परत बा तोहरी ओर, देखा गिरे जिन भैया, ऊंच खाल बहुत बे। हाँ, ही गिरे ना काका। अच्छा, अच्छा। ठंडी बहुत परत बा। हाँ, ठंडी बहुत परत ना। अच्छा, अच्छा। कब चला है? चला रहा सबेरवा के। अच्छा, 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 हाँ। सबेरवा के चला रहा, जानता है, यहाँ लम्बा के रास्ता बा। हाँ, कोहरिया पानी के दिन है। हाँ। अब कुल खार तैयारी करे में अरे भाई, 4-6 दिन से तो माने कुल प्रोग्राम रच जात चीज ने। ढूंढी अतिलवा है। हाँ। ई कुल अपन भाई करम तो समय और सब ठीक बा? एकदम सब ठीक बाटन भैया, लड़के बच्चे। के बढ़िया लखत हो जाए, दे आई। नहीं, नहीं, भले साल भर के त्योहार है, जनता यह भाई हाँ, जाई। जा, जा, जा भैया, जा, चला जा, सब कोई रे, जा। जा, चला जा। ओ काका, अरे ठेलवा हमार का होइ गए से? का हो? ठेलवा। ठेलवा? हाँ। का हो, कहाँ खड़ा किए रहा भैया ठेलवा? अरे राजू भाई, यही खड़ा तोसे बतिया ना, पैलगी किए, कहाँ होई ठेलवा हमार? कहो राजू, ठेलवा ही रहा? हाँ। का होई ठेलवा? का बे, तू हमरे लगे रहा भैया, अबे हम आऊ, तू ही दोनों जने बतलाते, ठेलवा का होई गे? एक चीज बताई? हाँ। तोहरे गाँव में कुल चोर हैं का सारे? अरे राजू, चोर तो भैया हर गाँव में बाटे न, अब का हमारे गाँव में ना, तोहरे गाँव में सारे कुल चोर हैं। नाहीं भैया, अइसन बात त नाहीं रही। अरे बात ना होत, कहाँ ठेलवा सार उड़ियत हवा। अरे यही तोहउ रहन भैया, यही हमहू रहे। राजू का आँखी में चश्मा लगाए है, न तोहइन न हमइन, ठेलवा का होइ गे। अइसन ना होई, तू करो सेट किए हो, केहू के भैया हो, खड़ा कर ले चला जाए। अरे राजू, सुई धागा केहू आए लक जेब में डार के लेके भाग जाए, यही केहू गबो तो नाहीं। सुई धागा के हम बात नाहीं किए, हम ठेला के बात किए हैं। आखिर यह ठेलवा, आखिर के भैया ले जाए ठेलवा? राजू, कहाँ रहा तोहार ठेलवा खड़ा है? ई रहा। यही रहा? ई रहा। फरुआ लियाओ, खना सारे के देखत है। घास ना गो जाए। अंदरवा चला गया था ठेलवा। आखिर यहीं हमहू तोहू रहे ना, यहीं रहे ना भाई। एक चीज बताई हम। हाँ? दू सारे पनौती हमें मिल गए हैं गाँव में जाना। माने शुरुए से? शुरुए से, अरे कहे भैया हमहू चलब तोरे बहनी और हमहू चलब, हम कहे भाई। माने यार तोहार नक्षत्रवा ही खराब है। आए भाई, एक साथ लगे साथ ढूढ़ी तिलवा शुरू किहन खाए। अरे। चला गए पेशाब करे, ऊ गेहूं चाउर चोरी होई हमार। ए राजू, ऐसे ही? ऐसे। अब तोहरा लगे खड़ा भए, का नाम, ठेले गायब होइ गए। अच्छा। ऐसे करा तू। हाँ। अब जाते भाई घर। हाँ। बहनी से कह दी है, हाँ। अब की यहीं चक्कर में ले गए हैं भाई, कहीं ढूढ़ी उनका कुछ चोरी होइ गई चारों ओर। अच्छा, जाते ही घरे भाई, पा लागी। जा भैया, खुश रहा, अब का बताई तोहरे भाई। गाँव में ये होत दला दला घेरे घेरे हैं। अरे भाई, तोहका शुरुए से चोर लाग रहे हैं, हमका लागत तोहार नक्षत्र ही खराब।